बे मनई, का कहाँ रहत हो? लड़कन के इतना बरवार बनाए के घुसरी गई है घर में। निकरो, ए ललकाऊ, निकरो। ए अम्मा, इतना तेज जो चिल्लाबो तो तोहार गटैया फाटि जाई। ई उमरिया गटैया फाटि जाई अम्मा, ना चिल्लाओ इतना तेज। हमार फाटी ना, फाटे दे, चिल्लाब। तोरन के बहुत दुख हुआला, बहुत, तोरे महतरियो का और तहू का। हमरे चिल्लाए से कांग का तोरन के जात बाटे। अरे हो हमार जीजी, गोड़ धरी था हमार जीजी, काव चिल्लात ही इतना तेज तेज? मने तू निकरी आयु घरा में की, तब नवे चिल्लवाई धई के। तोरे सबके आवाज आवाज नाहीं सुनात बा का? का होई गए हमारी जिज्जी, काहे इतना क्रोधित हियो? हम बूझ उझ नाहीं पाई था हमारी जिज्जी, बताओ काहे क्रोधित हियो इतना? अरे तू नाहीं बूझत हियो, तू कुल बूझत हियो, सन्न मसन्न हियो तू, सिर्फ चुप्पी हियो चुप्पी, मीठ बोलनी हियो तू, मीठ बोलनी। काव दादा, तोहसे हम मीठ मीठ बोल दिहन, कौन गलती होइगा, कौन गुनाह होइगा कि तू बातिम बात लड़ाए जात हियो पर बतावत नाहीं हियो? का होइगा हमारी जिज्जी, का होइगा? अच्छा, तुहा ऐसे करे के चाही? लड़कन के इतना तुहा बरवार कर दे के चाही? कोई का नीक बेकार, अच्छा भरा बुरा उनके समझ में ना आवत है। बित्तऊ कहाँ हिन? बुलाओ बित्तऊ का, कहाँ हिन बित्तऊ? या हमारी जिज्जी, अब बित्तवा काव बिगाड़ दिहिस दादा? अरे उ बित्तवा, बित्तवा बहुत खतरनाक है, ऐसे ना जाने वका, बहुते खतरनाक जनमे ही उ, जान लियो ललिका। तोहरे नाते छोड़ी थे वन्हे, कैसे वह रॉकेट उड़ाइन कि हमरे कुरियम जाए का आग लाग गए। राती का आग लागा, बुझायन कैसो पानी लइके। सोचेन आज नाई कुछ कहब, त्योहार बाटे, बिहान सुबेरवे जाब उनके माई के लगे वरहना लइके। कौन मेर के वह रॉकेट उड़ाइन, आय? हमरे चिंकी के जब होता तब मारा करत हैं, और वह ऐसे खतरनाकपन करिहैं, वह ऐसे बरवार बनिहैं, उनके तू बीच दिया तन अगर जो दूसरे लड़का हुआ तो पड़ी गए तोहारे बेटवा कहो तो, नहीं तो दुमिच दिया तन उन्हें। यतना चंट लड़का कहूँ देखे नाई आज तक जमाने में, हैं? उन हमरे ही घर के ऊपर ताने के रहा राकेट, ऊपरा नाई तान पावत है, अगलिया बगलिया नाई तो हमरे ही पाए रहे घर दुआर ताने के, तान दिहिन कुरिया में हलि गए, अब भड्ड से फूटा, आ थोड़ा बहुत कुरिया हमार जरि गए, बुझायन कैसो, अब तो मोर शरीर बा, पानी ले ले, ले ले बुझायन। काव कही तहरे लड़का के, इतना बेकार लड़का होई जात है। जतना रतिया का अगिया लाग बा, ततना हमरे सिनवा में आग लाग बा। खौलत रहा, खौलत रहा, पटक दिया तन उठाए के वहीं, अगर जो पाए गए हुआ तन। एक तो माटी के घर बा, अरे तोहार पक्का के बा तो सबके के रही। हमरे ना इतना धन दौलत है, ना हमरे आटत जूरत है, तो हमरे मटिए के बा, तो वो मटियो के छीन लिए हमें। पिल्लऊ, इतना पिल्ला बना है, पिल्ला इस पिल्ला के जो रहा है, जवान बने के कोशिश ना करे, घर में घुसरा बाटे। कहाँ हइन घोचनहरू? बुलाओ घोचनहरू आके, दलिद्दरवा के। या हमार जिज्जी, इतना गुस्सा ना करो हमार जिज्जी, माफ कइ दियो दादा हमरे घोचनहरवा का, बहुत बदमाश होइ जाता बहुते। का करी, दिन रात बैठ के समझाई था हमार जिज्जी, हाथ एक तर से निकरि गा है। जब से गौवा से सड़किया पावा गा है, तब से हाथ एक तर से निकरि गा है। और उ जानत हो, अदबदाक तोहरे घर कोरियन जात है, अदबदाक केतना रोकित है कि ना जा रे, ना जा, ना जा, जिज्जी घरे के लिए ना जा। लेकिन ये चिंकियन के मारे, लड़कन उड़कन के मारे, वही ओर घूम घूम जाई। आ कल्हिया तो यस पड़ाका दागिस, यस पड़ाका दागिस कि कौनो ओकर थाह नाई है। रोए रोए मंगवावे, रोए रोए। और का करे, ई जौन सुखऊ है, वह ओकर कुल बात मान मान ओका मनबढ़ कई डारिन। ओकर बात नाई माने के चाही, कहिला इनसे कि ना मानो, ना मानो, लेकिन ओका इतना मूड़ी पे चढ़ाए हैं, तब पता ही चली एक दिन, जब मुड़िया मूती तब। तू कहाँ रहिउ ललका? ओका देख नाई पावत रहिउ, मारी पूरा कुरिया हमार जलवाए दिहिउ। कहाँ रहिउ तू? इहे कहा है, तुहे मानिक जानित है तो का करी? उहुक मानिक जानिक पड़े तो घचनारो के नहीं तो बहुत मार मरतन, बहुत गुस्सा लाग रहा। या हमारी जिज्जी, कामे काजे में इतना फंसी रहन ना कि लड़कन बच्चन के कौनो ध्याने नाई रहा हमारी जिज्जी। एक ठो देवरान बाटी, एक ठो जेठान बाटी, बहुत काम रहा हमारे जिज्जी, बहुत काम रहा। इतना सभे मिलके करत है, लेकिन तब्बो नाई ओरात है हमारे जिज्जी। बहुते काम रहा, लड़कन बच्चन का कैसे देखाए और काम कैसे देखाए, कुल हिम का करी हमारी जिज्जी, नाई देख पाइन कौने मटक में तोहार कुरिया मारिस पूरा जलाई दिहिस घोचनहरवा। वही बहिनी का करबो, नाई देख पाई, जरि गे, जरि गे, का करबो, फिर से बनाइब हम बनवारी मिलके, कैसो बनैबे करब। और कहा जियरा खलिया ठीक बा? या हमारी जिज्जी चलती हो अंदरवा त तनी कुछ बातचीत करतेन हमारी जिज्जी। जियरा खलिया काव बताई हमारी जिज्जी, बहुत ठीक बाटे, जैसे कटत बा तैसे कुल ठीक है हमारी जिज्जी। नाही बहिनी, यहीं बैठ रहो, यहीं दुई बात बतवाए लो, चली जाई घरे। बहुत देर हुआ था हमार ललका बहिनी। कहे लाओ तनी तोहरे बेटउआ कारनामा बताई आई तुहे बस। बहिनी, आज तो भैया दूज हुआ, कुछ बनाए वनायो कि नाई बनाए वनायो? कुछ खाना पानी बनी गया कि नाई बना बही? कुल पड़ा बात है, डक्की डक्का हुआ था, तक्की तक्का देवरान जेठान में कि होई गा कुलिये। अबही तुरंते तो खाना पानी कुल बनाए वनाई के, माज वाज सहित के, आज दुतिया हुए और कुल फरारा बना रहा, कुल सब खाइन पीन, भैया दूज हुए आज, दाल भात सब्जी रोटी बनाए रहेन और रोटिया दुइये चार बनाए रहेन, एक जने के हमरे सुगर बाटे, उही के नाते, और फरा सब मिलाए उलाए खाए वाई गए मारे जिज्जी, कुल होई गए काम धाम। अरे रतिया के फोड़े रहू पराका अराका, कुछ अच्छा लाग रहा कि नाई? मने मनाए वनाए लिहू छोटका दिवलिया, बड़का तो मिलके मनावा गए रहा, आ छोटका तो नाई आए पाएन। का भय, अच्छे से गए रहा कुल? अरे नाई जानियो जीजी, रतिया का ना जब पड़कवा अड़कवा फुअर लिया गवा गए, खाना पानी खाए के अस्थिल होई गवा गए, और एक आध मनई सूतू गए रहीन, और हमरे बूढ़ा पारे रही काजर ना हमारी जीजी। ओकरे बाद में का करा गए, हम और हमारे सबसे छोटकी देवरनिया मिलके, और जौन सबसे छोटकू देवरा है ना, वो जल्दी तनी सूत गए रहे रतिया के, और वन्हे ना हमरे सब टीक बांध दिया गवा गए, काजर लगाए दिया गवा गए, चुरकी बांध दिया गवा गए, तनी बड़वार बड़वार अगवा बरवा रहा, तो हमरे रबड़ लगाए चोटी बांध दिहन, और बिंदी लगाए दिहन, लिपस्टिक लगाए दिहन, जौन मेर के उनके शकल बनाए दिया गवा गए, तो वहाँ जान पाइन नहीं राती के। और सबसे छोटकी नंदियो के टीक बांध दिया गवा गए, शादी भी भा नाई है ना, लेकिन सेनुर अनुर नाई लगावा गए, टिकुली बिंदी और लिपस्टिक काजर मुअट के लगाए दिया गए, और नहुक चोटी ऊपर सिंह बांध दिया है। इतना मजा आइगा, माला पहनाए दिया गवा गए रहा। और काव कही हमारे जिज्जी, हंसत हंसत हमरे सबका पेट पिराए लाग रहा रतिया का। आ जब बहिनी सुबेरवा उठिन, आ जब गइन मंजन वंजन करे, तो देखिन चोटी बांधा बाय, आय काजर लगावा बाय, बिंदी लगावा बाय। अब बहिनी जब ससुआ में देखिन ना हमारे जिज्जी, तो अपने आप के देख के चौंक गए, हमारे जिज्जी चौंक गए। जाओ ललका, तू ऐसन बात करत हू बहिनी, ई मेर हंसैबे तो हमार पेटवा दग जाए हमार बहिनी, ई मेर हमें ना हंसाओ दादा, हमार ढिढ़वा फाट जाए हमार बहिनी, हम कहाँ अपन खनवा दुद्दू थरिया मुआइबे, ई मेर जो हंसाए देबू तू। ये हमारी जिज्जी, तू अपन पेट वेट ना फारो दादा, ढीढ़ा उढ़ा ना फारो दादा, काहे कि तू पेटवे से तो नीक लागत हो हमारे जिज्जी। भले तू दुइ चार थरिया खात हो, लेकिन तू पेटवे से नीक लागत हो। तहार पेट जो ना निकला रहत ना, त तू नीक नाई लगती हो हमारी जिज्जी, नीक नाई लगती हो। ढीढ़ा तहार ब्यूटी हुआ ब्यूटी, ढीढ़ा तहार ब्यूटी हुआ। ए अम्मा, ढीढ़ा तहार ब्यूटी हुआ। जाओ ललका चाची, तू ऐसे ऐसन बात करेलू, हंसाई देबू तू, ई लौटाई देबू। काहे ललका हमार तू मजाक उड़ावत हियो? ढीढ़ा हमार ब्यूटी हुए, काहे मजाक उड़ावत हियो? भोली भाली पाइक जिज्जी के मजाक उड़ाई लो, जितना मजाक उड़ाओ। ई तू प्यार करे के नतीजा हुए, माने जाने के नतीजा हुए, बस और कुछ नहीं। ये हमारी जिज्जी, इतना हमारी जरूरत ना है कि तोहार मजाक उड़ाए पाइब हमारी जिज्जी। सही बताई तो तू गोल मटोल हू ना, वही में तोहार खूबसूरती है, वही में तोहार ब्यूटी है हमारी जिज्जी। तू हमें बड़ी सुंदर लागेलू, बड़ी गजब लागेलू हमारी जिज्जी। ए बहिनी, सुंदरती खूबसूरती कुल होई गए दादा, अब चले दियो घरे, अब बहुत काम बाटे बहिनी, अब बिहान परसों आइब तब अस्थिले बैठ के तोहसे बतुआब, चले दो अबही घरे। ए हमारी जिज्जी, खाए लो, दुठू फरवे ले आई, खाए लियो, काहे ऐसे जात हियो? आयु चाहो पानिया नाई पाई, तनी फरवे रहो, चलो भूज भात दी खाए लियो हमार जिज्जी, दुई कवर चल चलो घरम। नाही बहिनी, बनाए बनाए हन, चले दियो, बनवरिया गोरत हुई, ऊ के ढिढ़ो माग लाग हुई, चले दियो। दोस्तों, वीडियो यहीं तक पसंद आया हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिए और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिए और लाइक करना बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, देखते रहिए लगातार रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।